हेलो। हम दुइ बार गलती कीने। पहली बार हम जवन है प्यार कीने एक लड़की से, और दूसरी बार प्यार कीने एक देश से। तीसरी बार हमको छोड़ के चली गई। शादी कैसी के है? एक तो हमारे मोहल्ला का छक्का हलवाई हमारी जलेबी को हमसे तोड़ कर फंसा ले गया। का हो दादा, लड़कियन धोखा देबे करत। अरे, हम काव काव नाहीं की। बतावा। डोनेशन में हम लंगड़ा बन के गए। क्यों रे? तो मेरे भाई ने चड्ढी तक दिलवाए। अब ओका जाने ना मोबाइल कितना शौक रहा, जब देखा वही मोबाइल, वही मोबाइल लेके बैठी रहा। और जवन है ना, हम ले आए के मोबाइल दे दी, मोबाइल में कहा थे नेटवर्क ही नहीं बे। तब हम इतना चाहित है, मगर हमका ना चाह, छोड़ के चली गई छन्नन छक्का हलवाई साथ। मोबाइल नहीं आओ करे ना, हम अपने चाचा के नसबंदी तक नतवाई दिए। सही में? हाँ, अब मोबाइल दे दे, कहा थे नेटवर्क वही नहीं पकड़त बा। अब हमरे ये चला देखा, वही मोबाइल बिन मार बरसात होता। इतना दुख दे हमका। अच्छा दादा, ये बतावा, इतना सज धज के कहाँ जाते हैं? जाते ही अपने जमीन में आए आवे। घर खुला बा, देखी तो हमका देखे बाद कैसे ना अबती, हम उनका बिने लियाए जाब ना। ई तो सही करे, एकदम सही करे। अरे हमार जलेबी आवा। अच्छा दादा, तो हम जात ही। जा अपने जलेबी लियाई आवा। हम जात ही। जा। प्यार में क्यों होता है? अरे हमार जलेबी। अरे हमार जलेबी, चली आवा। हम देखत ही केवाड़ा खुला बा। चली आवा। नहीं तो हम घरे तक चला जाब और गाँव वाले के चिल्लाए चिल्लाए के बताउब, तू हमरे साथ कितना गलत किहे हू। तू इतनी रात काहे का आया? तू तो ऐसन बोलत हऊ जैसे हम कभो तोसे मिले ही नहीं आए। उ जमाना चला गए जब हम तोहार पाइप पकड़ पकड़ के तोसे मिले बरे आवत रहे। क्यों रे? तब हम काल ऐसे होत रहा, उ पाइप पकड़े पकड़े छम्मक घरे तक चला जात रहे। उ जमाना भुलाई गयो जब हमसे मिले आवत रहू। तू पहले पैर पे चढ़ के आवत रहे, हर बात रही ही। अब हमार शादी हो गया है, हम दूसरे के धन। तोरे घरे आई हो का मिनिस्टर बनी है? हमरे घरे दुल्हन बन के आए हो तू, तो का हम तोका मिनिस्टर न बनाई? भूतनी करमजली कहीं का। बता, बड़ी बड़ी दुकान ही है। दुकान खोले फायदा नाहीं है। और दुकान में सामान होब जरूरी है। और कभऊ काल अगर चला जाए ना, साला चड्ढी और कच्छी और बनियान ढोवत है। ओकर कहा तो प्रतापगढ़ में दुकान ही है, ओकर दुकान उकान ना ले तो ओकर छला। का बनत है? पेड़े बर्फी बनत है, रसगुल्ला बनत है और जलेबी बहुत खास बनत है। जलेबी बनाए, जलेबी सार ऐसन बनावत है, सब दिन टेढ़ी मेढ़। जलेबी टेढ़ी मेढ़ बनत है। कौन पुराने जमाने वाली बात करत हू? जवन बुजुर्ग जवन आए गलती करे हैं, वही हमहू गलती करी। पुराने जमाने में तो मेहरारू 16-17 ठे बच्चा देत रही, तू देबू? करब, करब, हम तो दूसरे घरे के आई ही। छन्नन हलवाई से जलेबी तो फुलबे नहीं करता है, उ का बच्चा पैदा करे? हम कहते हैं, तुम चला जा, निकल यहाँ से, जा। सोवत है, अब जाग जाई है। तब उठ जाए, सोवत रात उठिन नाई पावत, और सोई जब त का उठे? बोले चाहे जिन बोले, अब हमार हाथ हो जाए। नहीं, हम पे हाथ उठोगे, हम पे? और तोर छोटकी बहन के बॉयफ्रेंड जैसे हम ही। हैंडसम, हाँ? तो वही लुच्चा लफंगा खातिर हमरे ऊपर हाथ उठौबे तई? हाथ उठौबे? ना हो, विदेश से पढ़ के आई हैं। वो मिले आए, वो गंवार कहीं के, वो कबाड़ी काम करे वाला दूध में खोवा मिले आए, ओकरे बस का नाई ने, कबाड़ कहीं के। हमरे पति के बदनाम जिन करा। का रहा तोरे पढ़ाई पे? तू काहे हमको छोड़ चला गया विलायत पे? हमार कतहूँ नाम ना लिखा जात रहा, नाही, और ओकर छोड़ा, उ छन्नन हलवाई के। चला हमरे साथ भाग चला, चला। हम तोरे साथे ना भाग सकी देव, तू ज्यादा ही फुकवावत हा। अब हमार सांस फूले लागे। जब मनसेधू है, जब इतना फूले पे तो तोहार सांस फूलबे के रे। रिश्ता नहीं ना, भूली जा। तू शराब पिए छोड़ द। हम काव काव करी बतावा, बाप हमार कहा था घर छोड़ दे, सुनत हवा? अब महतारी कहा था जलेबी के छोड़ दे, और तू कहा तू दारू छोड़ दे, तू कहा तू कि दारू छोड़ दे, चला अच्छा दारू छोड़ दे, मेरे साथ चला, भाग चला।